स्वीटी, एकदम अच्छे से रील बनाना, एकदम बढ़िया रील आना चाहिए। ओके, स्टार्ट कर रहे हैं। हो कनवा में शोभे बाली, जूड़ा में लगा के जाली। हर कनवा में शोभे बाली, जूड़ा में लगा के जाली। चाल चलेली मतवाली, बगल वाली जान मारेली, बगल वाली जान मारेली। अरे घसीटा भइया, देखत हो का होत बाय हो? कतनी सुन्नर मेहरारू बा, देखत हो, एकदम से लालिच लागत बा देखे हो भइया। अरे भोइलोटन भइया, तनिका धीरे बोलते मर्दे सामने, अब्बे कहूँ सुन ली तो डपट दी तुहाँ वैसे अब्बे उ। कौनो बड़े घर के लागत बा भइया, देखत नाई हो ओकर पहिनावा ओढ़ावा। चुप रहते हो घसीटा, बड़े घर के, छोट घर के, गाना सुनाई है, हमहू जाइत बस सुनावा, अब देखा करो। अब हमरे रहाइश नाई बा, बस यह जाने रहो तू, शांति बनाए खड़ा रहो जहाँ खड़ा हो। अरे तू यही क्रॉसिंग में लागत है बवाल करइबे हो। स्वीटी, अच्छे से बन गया ना? हाँ दीदी, हाँ, एकदम अच्छे से बन गया है। हो आज हो पहिला मिलनवा, मिलल सजनी के सजनवा। हो आज हो पहिला मिलनवा, मिलल सजनी के सजनवा। हमर अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी, आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। हो आपका ना दिल धड़काना, मेहंदी लगा के यूं शर्माना, प्यार आ गया रे, प्यार आ गया, प्यार आ गया रे, प्यार आ गया। अरे वाह चाचा, बहुत सुंदर गाना सुनाया आपने, दिल खुश हो गया एकदम से। चाचा, अरे तू तो जीते जी हम्मे मार डारू दादा, हमार तो एकदम दिलवा चकनाचूर कइ देहु तू चाचा कहि के। क्या अंकल कुछ कह रहे हैं क्या? अरे नाई दादा, अब तो तू कुछ छोड़े नाई है कहे भरक, तो हम काव कहब अब हम तुहें। घसीटा, हम चाचा देखाए लागेन का हो भइया? अरे तब का हरदम मने जवानै रहबो का? कहन वसे झूठे ना उलझो, पाई गयो बस खुश होई गयो अब। तोहरहू तनिको रहाइश नाई रहत, जहाँ होई वहीं शुरू होई जाबो, तबे तो भौजी घरा कूटत ही तुहें, वैसे नाई कूटती तुहें। घसीटा, एक्को शब्द बोले ना, वैसे दिमाग डिस्टर्ब कर दी ई लड़की, अब ओकर नाव लइके और न दिमाग खराब करते तो बड़ा नीक रहा, शांति से मुंह बंद करके खड़ा रहो 2 मिनट। हाँ सारे कहीं इतना बढ़िया गाना सुनाए और चाचा कहि के मारे कुल चौपट कइ दिहिस। अरे भोइलोटन भइया, करसिंगवा पर का होत बा हो? अरे कुछ नाई काका, ई कुल रील बनावत हैं, रील। कहाँ हैं काका, कैसे यहाँ आई गयो? अरे जावा जात रहा तिका बभनान बजरिया में थोड़े सर सामान खरीदे, तो करसिंगवा बंद बा, यह देखेन कस भीड़ लाग बाटे हियाँ। अब दुई ठो लड़की बिचवा में खड़ी हैं पटरिया पर। अरे तो भइया, इन्हें सबका ही रेलवैया के पटरिया पर रील बनावे के जगह ही बना रहा, बस टरियन ओरियन आई जाए, मान लियो गलती से ना देखी पावे, तब तो उड़ी जइहें भड्ड से, रील रीले रह जाई कुल। अरे काका, अब तो ऊ जमाना आई गवा बा, रील बनावे वाले मरे जिए तनिको नाई डरात हैं, कहाँ कहाँ पहाड़े चढ़ के कूद परत हैं, बिल्डिंग से लटक लटक रील बनावत हैं। मने कवन मेर बनाए लिए कि वायरल हो जाए, सब देख लिए उन्हें, ओका खरती वो मरे जिए के एकदम तैयार हैं, तनिको डराते नाई हैं। मने बताओ सारे, पहिले केहू के पतुआ मेहरारू देखे खातिर मनई तरस जात रहा, 10-10 साल लाग जात रहा, ओकर चेहरा नाई देखे पावत रहा। अब तो खुले आम दादा देखे के मिलत बाटे, खुले हर गांव में, हर घर में रील बनत बाटे। ई दिन आई के बाटे। बहुत बिरड़ा घर बचा होई जकरे हियाँ नाई बनत होई रील उल, नाई तो सबके हियाँ मोबाइल पर रील जरूर बनी, चाहे कुछ आवे चाहे ना आवे। घरे खाना बने और चाहे ना बने, लेकिन रीलिया बनी जरूर। सही कहत हो काका, जुग जमाना बहुत खराब आइ गया। अब देखो, माई दादा नहीं भेजे हुए हैं कि जाओ बच्चा पढ़ लिख आओ, और ये ट्रेन के बीच पटरी खड़ी होकर रील सब बनावत हैं, देखो ये। अरे देखते ना, पेपर वेपर में छपा रहा था कि आज यहाँ रील बनाते मर गए, वहाँ मरि गए, कितना जने निपट जात हैं बच्चा, लेकिन तबो नाई केहू के समझ में आवत है, का करबो भइया। भोइलोटन भइया, तू बहुत ध्यान लगाए के देखत हो, का बात है? अरे अब ना कुछ पूछो काका, अब देखित बा बंद बा क्रॉसिंगवा तो खड़ा होइके देखित बा कहाँ चला जाई आखिर में, खुले तब जाई हमहू, अब का बताई हम। अरे सरकार के चाही कि इनके सबके ऊपर इतना बड़ा जुर्माना ठोक दिया कि रील बनाई वैसे भुलाई जाए जीवन में। रील बनावे का तो घरे दुआरे बनावे, अपन जहाँ मन कहे, ई कुल मने खतरा खेला, बाहर चल के रील बनावे तो ई कवन आदत हुआ मने। रेलवे पटरी पे रील बनावे, पहाड़े पे चढ़ी जाए, कूद जाए वहाँ से, ई कुल पता नहीं कवन रील हुआ दादा। ये पर सरकार के बिल्कुल ध्यान देक चाही कि खतरनाक जगही वाले पर रील बनावे रोक लगावे के चाही, ऊपर जुर्माना करियरे ठोके के चाही कि दोबारा केउ रील बनावे के कोशिश ना करें खतरनाक वाले जगही पर।